हमें तोहे नौकरी न मिले, पढ़ लिख ले हमार तोहार लड़के कुछ। अरे राजू, पढ़ाई लिखाई का करबा? नौकरी न मिले, नौकरी मिले वाली नाहीं है, गोबर, यह गोबर इकट्ठा करा, जल्दी करोड़पति बनवा उन्हन के। पढ़े लिखे कुछ होए वाला बा ना। अरे बचैया, नागा, कहाँ टहरत है? वहाँ कौनो फौरेब का? देखा, तू कक्का अहा, तोहार हम बहुत सम्मान करता ही है। अब ये नागा ओगा नाव बिसर गया जाना। अच्छा। और का? अरे, अब नागा नाई तो का होइया, सेठ क्या तू? ए, दुनिया हमें सेठ कहा तो तोहरे कहे होइया अब हम। हाँ, तो पैतराबाजी किहे का बचैया? हम तो कहीं दिहे ही हम सेठ वाला। कौन काम? ओहो, तोहका कुछ पता तो बा नाई। नहीं, हमें पता नहीं भाई। यह तो बतिये बाटे ने, जब तोहका कुछ पता ही नहीं बाटे, तबे तू नौवे लेख मार। अरे, तो बताउबे तब पता चले कि जौन है, जब कुछ पता ही नहीं, नहीं तो का जौन है, उ कही कवन का रचा बतावा कुछ किहे काम। कक्का हो, तोहरे आई हुए बोहनिया करावत तब बताई, ऐसे थोड़ी बताई दे तोहका। अरे भैया, तू बड़े पैतरेबाज है, एक दाईं 250 रुपये ठग के लेके गए। हाँ। जना तीन पाँच कह के गए, तोहरे घर से लेके आए, भैया हम पैसे कौड़ी न देबो। अरे राजू, तू 250 रुपये तो बहुत छोट ये कहा राजू कक्का, तू 250 रुपये मरता है, हम तोहका करोड़पति और लखपति बनवे के विचार बनाए, तू 250 रुपये गिर गया, पार कक्का। वाह, वाह। और का? ये सुनो। हाँ। और ये दुनिया भर के हमका जिन बताओ। हाँ। कौन काम बा, का कोई कि तू करोड़पति बनउबा, बतावा, ओका पहले फौरेब जिन रचा। देखा, फौरेब औरेब कुछ नाहीं है। प्रधानमंत्री के जानत है? हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ। एह नाते तू आपन मनई है, अबे तोसी हम स्कीमियो बतावत ही। अबे सबके नाहीं पता अब। अरे हमका खुदे नहीं पता कौन स्कीम है। यही भी ना तो गुरु कह जात है। हाँ, हाँ, हाँ। तोहका सब का पता बाटे? हाँ, कौन स्कीम है बताऊ? एका देखत है? हाँ, देखत है। का हुआ ई? गोबर है। गोबर है ने? हाँ। तोहरे निगाह में गोबर है। हाँ। हमरे निगाह में सोना है। ऐ गोबरा सोना। हाँ, गोबरा सोना बा, तोहका है तो बतावत है, यही से तो अबे पाछे हो गया है। तो भाई, गोबर है, सोना है? अरे, सोना है। तो मत भरम, तोका वैसे दिखात गोबर है। कौन गोबर कहत है? केवल तो 2 दिन और इंतजार करा बस। मोदी जी की स्कीम है ये। अच्छा, हम मान लेते ही गोबर ना हो। हाँ। ये सोना है तू कहत है। हाँ, हाँ। तो मतलब कैसे हम मान ले कि सोना है, कौन स्कीम है, कैसे है, ये कब बताऊंगा कुछ? अच्छा, ई माने मनावे के समय बा वो नाहीं, और समय बहुत थोड़ के बचा बे। अच्छा। और यही इतने समय में हमें से लोग पूरा एकदम काम आपन ओके कर लिए बे। अरे, हमरे समझे नाहीं आवत त जब से आई है गोबर, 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 मोदी, गोबर, मोदी, गोबर। कवन स्कीम आ, का हुआ, कैसे का करे के बा? से गोबर है, गोबर, गोबर है, गोबर। जे देखा, जौनी ओर देखा, गोबर, गोबर। कहाँ जात है, का करे, ओका बताओ जल्दी, हम देखी दूसर काम धंधा अपन। तोहरे लगा त आवत रहे हम। ऐसन तू करा कका, तोहार यहीं आगी बगल मजे के नाव गाँव बा, तोहका लोग जानत हैं। हमका तू 10-15 ठे भैंस, अच्छा। और 15-20 ठे गाय, और कुछ छुच्चू साँड़, इतना तू कक्का व्यवस्था करा। हाँ। ए भैया, का करबे त इन्हन कुल? तबे तकदीरिया बदले। इतना तो पहले व्यवस्था करा, तोहे क्षेत्र पूरा जानत बे। एह नाते तोहे कह सकत कका, और केहू के बस का नाहीं। अरे कहाँ बन्हबे उन्हन, इतना गोबर करिहे, कहाँ धरबे भैया कुल? हाँ। एक काम ही किहे कका हो, जवन गउँवा जेकर बड़ा बड़ा रूमवा बा, ओका तू जल्दी बुक कराए ले। और थोड़ स्कूलवा बा, लेकिन लड़के ज्यादा अउते नाहीं। अगर चाहता दुइ कमरा उहू में देवाए देता कका ना, ए, तो सोने पे सुहागा लग गया। जवन ई गाँव में जेकर जेकर घर खाली बे, सब देश परदेश गए हैं। हाँ। ओका कुल ले लेई, हाँ। और स्कूल के जवन कुल खाली कमरा, हाँ। कुल ले लेई, ते कुल तोहका देवाई देई, हाँ। उमें कुल गोबर धरबा। हाँ। मतलब गोबर स्टॉक करबा। हाँ, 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 हाँ। त स्कीम तोहार 2 दिन में आवे। हाँ। अच्छा, स्कीम ई मोदी बनाए हैं ना कि गोबर हम सोना कइ देब। त तू गोबर बटोरे के चक्कर में भैंस लेबा, गाय लेबा, छुट्टुआ साँड़ पकड़बा, कुल गाँव में रखबा जवन है और गोबर इकट्ठा करबा। और ई कब आवे वाली बे? एक तू राजू का करबा, कब आए, कब नहीं आए, जाने? देखा, तू तो ओह दिन हमारे परसों सेटे बिना 250 रुपये दिहे, हाँ? तोहार तीन तल्ला, जाना? नीचे गोबर, बीच में भूसा, ऊपर भैंस। का रे, त एकदम से फॉरेवर रचत है का? नीचे गोबर, बीच में भूसा, ऊपर भैंस, और ओकरे ऊपर हमें लागत ऑफिस ऑफिस बनउबे, बैठे उठे बिने। अइसन है काका, अगर तुमका ढेर परेशानी होए, तो भाई तू नीचे ना अपन भैंस बांध लिहा, ऊपर उन्हन व्यवस्था होइ जाए। देखा, अब हमरे पास समय में बा नाय काका, बतकही करे कि एकदम समय नाय ने। का है काका? छोटका लड़कवा जौन हमारे पास रहा गद्दोपुर में ना, ओकर नाव वो कटाई दिहे। हम कहे तुरंत गोबर पे लग जा, गोबर काम तो तुरंत चालू कर बेटवा। और तोहार गदरे कहाँ है काका? हाँ, लड़के कुल स्कूल गए हैं पढ़ाई। देखा, यह तू गलत काम किहे काका, लड़का स्कूल पठाई दिया। अरे राजू, पढ़ाई लिखाई का करबा, नौकरी न मिले, नौकरी मिले वाली नाहीं, नहीं है गोबर, यह गोबर इकट्ठा करा, जल्दी करोड़पति बनवा उन्हन के। पढ़े लिखे कुछ होए वाला बा नाय काका, हमें तोहे नौकरी न मिले, पढ़ लिख ले हमार तोहार लड़के कुछ। जेकरे पास काका जितना ज्यादा गोबर बा, जान लो उतना ओकरे पास लक्ष्मी के भंडार बा। यह तू जान लिहा। हमें तू काका चाहे जैसे करा, छुट्टू अगर 5.5 साँड़ छुट्टू जवन होई, और नहीं काका तू हमें पकड़वावा और नथवावा सारन के। और भैया काका यह जान पैरा खियाई और गोबर ले आई। ऐसा ना है काका, अब हमार तोहार तो मैजिक बतकही होइगी। तू अब हमका दिखावा माल तोहार कहाँ बान्हा है जवन। हाँ, ओकर दिखावा रही कोशिश, कुछ बात कर मैं यही हम बात कर ली, ओकरे बाद फिर चली चला हो। ये हमार भाई। अब एका तू जान लिहो जानू, ई का तुमका खियावत है ने, इनमें कौनो दम ना। तुमका बिना चूनी, चोकर, गेहूं, चना हम खियाउब। एक काम है किहू, लेकिन जानू, बतावत है तोसे, सुने जा हमार बतियो पहले सुना। ये देखा, दूध कम दिहू, न देबू चले, यह जान ली, लेकिन गोबर तोहका इतना देख लेना, तोहार हौदवा हम भर देब चूनी चोकरे से, भूसा या पैरा तोहरे नसीब में ना होए। अब तोहे हम चोकर खियाउब। लेकिन एक काम किहू लक्ष्मी, जहिया बारे गोबरई दिहू, काका हमरे बहुत चलाक है, तू जानबू नहीं होता। दूध के जरूरत ना गोबरे के बाई है, तू जान लू, अब ऐसे ज्यादा हम तोहर कुछ कहा ना। काका हो, अब ऐसा करा हाला, तू अपन बोहनी कर ले, और हमका उठावा, उनका पकड़ावा हमें। जाना, हाँ। आप मारे बड़ा पैसा ले, गुरुआ। ई तो राजू कुछ न हो, काका। बस है भला हो। ई का हुआ है? काका तू देखत है इतना पैसा तो राजू, ई तो खिलवाड़ है। अरे तब का, तू का समझत है? हाँ, हला, 100 रुपये ला काका, और तू अपने हाथे उठाए के का हमें थमावा, तोहरे हाथे के बोहनी कै लिए इस काका ने। ए, तो जा लोग रे बात दिन तोहार बहार में चलवा काइन जात। तो पैसे पाए है, जल्दी से करा भाई, हमें बहुत देखे कोहली की ना, हमें ये एक जगह ना रहे के। अच्छा, ये गोबरे पैसा है? हाँ, गोबरे पैसे तो, हाँ, गोबरे दिए, जेका साइज के वो को धर दे। अच्छा, संझा का आए बचाइए, हम तीन चार पलरी दिए ले। हाँ, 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 काका, वाह, काका। ले, ले, ले। जय हो गोबर, वाह, मोदी जी, जवन योजना तो कही दी है।